माची आही बैठी है सासु त बउहर जियारा जी का, बउहर जियारा जी का रही हो। सासु रतिया के देखनी सपनवा, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। सासु सपने मा करथु विचार, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। के करे न जनमे भैया राम, के करे भैया लक्ष्मण, के करे भैया लक्ष्मण हो। बउहर के करे न जनमे भरत भुअला, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। सासु कौशिल्या जनमे भैया राम, सुमित्रा भैया लक्ष्मण, सुमित्रा भैया लक्ष्मण हो। सासु कैकही के जनमे भरत भुअला, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। अरे सासू अम्मा, बड़ा सुंदर सोहर गावतिया तू तो। हमें लागत है अम्मा कि अबकी मामा की पतोहिया के लड़िका वड़िका हुए तो तू जरूर जाबू तो सोहर गाबू मामा खिया। अरे दुलहिन, ऐसे बैठी रहे, दिमाग में आइ गवा, गावे लागेन, का करी। हमार गटइया बहुत फाटत है गाई थी तो, यही से गाए वाए नाय पाई तो बहिनी का करी। ए अम्मा, तोरी तो एक ठी खूब सुंदर ब्लाउज बनाए ही। अबकी मामा खिया जाओ जो मामा के नाते हुए बरही में, तो उहे साड़ी पहिन के जाओ जौन ब्लाउज सिले ही। जानती है अम्मा, बहुत सुंदर ब्लाउज बाय। अरे बहिनी, हमरी ता वही खटाऊ मिल मकई लाए के सिलियो ब्लाउज सिले के हुए तो, लंबी के बाही। हमरी ता बूची बूची बाही ना सिलियो। आ हम गम्हीर साड़ी पहिन के तोरे मामा खिया जाब ना। वही निहाते जो तोरे बुढ़े रहे तो कबो नीक साड़ी गम्हीर पहिन के नाय टहरन। अब तोरे बुढ़े नाय ना, हमार पहिने के उमरी है, जौन है गम्हीर साड़ी। आ जाना तू, हम खटाऊ मकई धोती ज्यादा पहिनी थी, न उ सड़के न फड़के, जहाँ धइ लिया मुड़े पे वहीं परी रहत है। आ हमें बढ़िया रहत है, वो जानती आ दुलहिन, फालतू झंझट वाला काम है ना किहू। हाँ, अम्मा, तुहू बात करती है, उहे जवन है, जब पहिनू तब पहिनू। बाबू के राज में पहिनू खटाऊ मकई धोती, भले बाबू नाय ना। अब देखत है सब मेहरारू पहिनती है नीक नीक धोती, जानती है? अब नीक नीक तुहू साड़ी पहिना करा, उज्जर साड़ी पहिना बंद करा। बाबू नाय ना, तैयो तू उज्जर साड़ी पहिनबू। तोरी ता हम जाने 800-800, 900-900 का साड़ी, बढ़िया दमगर साड़ी, न ज्यादा जाना शौकीनी ना कुछो रहे। जस तू अहा बूढ़ पुरनिया वैसे तोरे लायक साड़ी हम लाई दियब अम्मा। आ दुई ठी लाई है, चला वका पहिनू। आ ई साड़ी आज के बाद हम देखी ना तुहे पहिनत कब्बो। अरे पतोहिया, ई सब तोहार सब का आय बहिनी, तू सब नीक नीक पहिनबी ओढ़बू, त दुनिया कहे कि हाँ फलाने के पतोहिया नीक नीक पहिनतिया। आ तोरे जगह पर हम पहिन के टहरब, तू न पहिनबू त मनई का कहे कि हे बूढ़ा बुढ़ौती में बुढ़उआ नाय ना जवान बनती हैं, अब पतोह देखा त फटीचर बन के टहरती हैं। त या दुलहिन, तू सबई पहिना, तो सबका उमर यह है। अब हमार सबका उमर ना है बच्ची, अब हमें सबका जौन पहिनी ता ये पहिने दिया। हम कुछ ना जानित अम्मा, हम दुनियादारी से हमें मतलब नाई ना, जानती है? दुनिया कुछ कहत हुए, हमसे कौनो मतलब नाई ना। हम जब कह देन तो कह देन, आज के बाद ही तुम्हें उज्जर साड़ी ना पहिने बा, बस। अच्छा चला ठीक बा बहिनी, गुस्सा ना, जैसे कहबू वैसे रहबे बस। ये मम्मी, मम्मी हो, आज हम पढ़ाई ना जाबे। हाँ। काहे बेटा, पढ़ाई काहे न जाबा? बतावा ले बहिनी, ए नहीं कि ताई 4 बजे से उठी थी, नहाई थी जाड़े में, नहाए धोए के खाना बनाए न, आ तैयार केन, टिफिन पैक केन, बतावा ताई पढ़ाई न जाबे। ये मम्मी, हमरी डायरी में मैडम लिख के दे है, पढ़ू नहीं। 3 महीना का फीस जमा करे के बाय। मैडम कही आज कि अपनी मम्मी पापा के बुला के लेके आया, आ किता जाना फीस लेके आया, नहीं तो स्कूल आया ना, नहीं तो स्कूल से बाहर कर दिया, नहीं तो बस ही नहीं आए। एका जान लेहा। बतावा हम का करी? हम जा कुछ। रोज कहबे, रात के अइहें 10 बजे, बोलब त लड़ाई करिहें। अब आए के सोई जइहें तुरंत, भिनौखा फिर भाग जइहें। अब हम कहाँ से लइ जाई बेटवा के फीस स्कूल मा जमा करी? अब हमरे लगे पैसा नाहीं बा, 100-200 वाली बात हुए त लइ जाके जमा कइ दी, जहाँ 5-5 हजार रुपया लागत है, तहाँ ही हमरे लगे पैसा धरा बा, केहू कमाए के न देइहें तो। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। ए मम्मी, अब चाहे समझ में आवे चाहे ना आवे, फीस जमा करबू तब स्कूल जाब, नहीं तो स्कूल जाब ना। हाँ। ए बेटवा, तू चिंता न करा, अबहीं तोहार पापा काम पे ना गए बाटे, दुआरे पे होइहें, चला बात करी तो, या तो ये दिए या तो इनका महतारी दिए, ले चली तोहार फीस जमा करी, नहीं ले जा जमा कइ के आवे, हाँ नहीं तो फीस जमा करे बिना हमार बेटा पढ़े ना जाता है आज, ऐसी हमार बेईमान मनसेधू बाय, समझ में ना आवत है इनके कुछ। चला ए बेटवा, चला दुआरे का त बताई वही लागे। ई का भा रे बड़की? ई का भा? झिंकुआ का काहे रोवत है? हमें लागत है तही मारिस ही। अब भिनसारे के पहर ठंडी में गेदहारन का मारबू, तो जान लियो कि हमसे खराब मनई कहूँ पउबू ना, कि तो गेदहारन का भिनसारे के पहर मारा ना करा, जान गऊ कि नाय? ए बूढ़ा, हम का करे तोरे नाती के मारब? हमार कवन हर्जा हुआ तिया मारे बिना? खराब तो तोहार बेटवा बा, का करी हम? नाती के तोरे फीस जमा करे के बा। लाओ 5000 रुपया धरे हुआ तो दिया, लइया जमा कर आई। का? ई का कहत है? 5000 रुपया दी बड़की? ई बनवरिया रातों दिन कमात है का ओकर रुपयवा? हमका तो कमायो के ना दिया था छिन्नी काटा, तो एकर रुपया कहाँ के जाती है? अपने लड़का के फीस ना भर सकत है कि अपने गदहरा के फीस दे दी, लइ जाए के पढ़त है, एक ठौर बेटा बा, नीके स्कूल में पढ़त है, किंची ढंग से पढ़ लिए। आ का जानी बूढ़ा, आज जतना लायक पैदा के हुआ तू बेटवा, तो का करे हमें ई दिन देखाइन का पड़ता है? बतावा, 3 महीना का फीस हमारी बेटवा के हमारे जमा ना के है यही। अब मैडम जानो कही कि आज आओ तो फीस लेके आओ, नहीं तो स्कूल में हलाई ना दिए भाई। अब बिहान से गाड़ी ना है दुआरे पर ले, तो कैसे बेटवा हमार जाए पढ़े, जब फीस ना जमा हो पाए तो? बतावा अम्मा, हम का करी? ये जितना कमा दे कमाई, कुछ पता नाहीं लागत कि का कइ डालत है कमाई आपन। सारा दिन जौन है, जइहें कमइहें, आ रात के लौटिहें 10 बजे, 11 बजे अइहें, बोला तो लड़ाई करिहें, नहीं तो सोई जइहें खाए के। हम का करी बतावा? मलकिनिया, ए मलकिनिया, अच्छा लाओ जल्दी खाना दे, खाए ली जाई हम ड्यूटी, बहुत देर हुअतिया है। अच्छा, तो तुम्हें देर हुअतिया ड्यूटी जाए के है? ड्यूटिया तो रोज करे जात है, और ओवर टाइम करत है, 10 बजे, 11 बजे रात के लौटत है। तोहार मालिक रुपयवा कहिया दइहे वके? रुपयवा पता लागत कहूँ कौने भारे के जाती है कि ना पता लागत कौने भारे में झोंकी जाती है वो। ए देखो मोटकी, फालतू हमसे भिनसारे के पहर बहसबाजी जिन करू। और खाना दिए के होए तो बता दे, और न दिए के होए तो बता दे, हम जाई निकाल खुदे खाई ली। अच्छा, नहीं तो ला के दे दिया, खाई ली, सूधे सूधे चला जाई। हरदम हरामजादी लड़ाई के मूड में रहे, हरदम। कब्बो नानक सुख से खाना पानी दे दिए और खाए के चला जाई टहले हम। ए बनवारी, गलती करता है, ऊपर से पतोहू से लड़ता हुआ तू। पहले ही आवा हमारे लगे। का बा रे माई, आवत ही। का बा अम्मा, काहे ताईं बलायू, बतावा, बैठी ता है। ई बतावा बनवारी बेटवा, यक्का बेटवा बा तोरे, ज्यादा नाई ना, हमरे सबके तीन तीन चार चार लड़का रहे, कैसे हम सब ऐसी I line पढ़ाई लिखाई लाइन सबका। आए? तोरे यक्का बेटवा बाय, तू अपने बेटवा का पढ़ाई लिखाई नाई सकत है, ओकर फीस नाई भर सकत है। 3 महीना का फीस भाई बेटवा के भरे के बाटे, 5000 रुपया आई बा, कहाँ तोहार कमहिया कहाँ के जाती है, कुछ पता नाई लगता है। तो तू कमा के हमका दियत है, एको रुपया न मेहरारू के दियत है, न बेटवा के खर्चा देखत है, तो तोहार कमाई कहाँ के जाती है यार? कुछ पता लागत है कि ना तोरे कमाई के? अरे माई, का बताई, हमरे ध्यान ही ना आए रहा झिंकुआ का फीस जमा करे के बा। अच्छा चला ठीक बा, आज हम फीस जमा करवा दिया झिंकुआ के। परेशान ना हो झिंकुआ, रोओ ना, आज अउबे ए बेटवा तोरे स्कूल, आज तोहर फीस जमा करवा दिया भाई हम। जा स्कूल, अपने मैडम से कह देहा कि हमार मम्मी हमार पापा अइहैं स्कूल में। हाँ, ठीक बा फिर, चला आज बेटवा के फीस जमा करवा के आया, एका जान लेहा। ई रोज रोज के नाटक हमें नीक नाय लगता है। हाँ, हाँ, चला ठीक बा, तैयार रहो, दोपहरे अउबे, जात ही हम ड्यूटी। अच्छा, 1 घंटा के ताई अउबे, तो वही लागे चला जाए, फीस जमा कइ के आवा जाए। या बेटा झिंकू, तू जा पढ़े। जाओ भैया, जा, जा पढ़िया, बस आवे वाली बा। चला हम ड्राइवर से आज बोल दिया भाई, दोपहरे अउबे फीस जमा करे, हमरे लड़का का कह दे, मास्टर के कुछ कहिए ना। ठीक है मम्मी, सही कहती है, अउबू दोपहरे पापा के साथे। हाँ बेटा, चला, चला तुम्हें गाड़ी पे बैठा दी और तू जा, हम दोपहरे अउबे फीस जमा करे। पूरा दिन बीत गा, संझा होई गे, रात होई गे बाय, हमार बेटवा पढ़ के लौट आवा। या नहीं कि जाती, दुई डंडा स्कूल में मारो खाई दूसरी मीटिंग में, लेकिन उ छिन्नी काटा ना आवा कि आवा हुए लई चल के लड़का का फीस जमा करवाए दे हुए। बेटवा हमार स्कूल से आवा, रोत रोत सोएगा। आज आवे त इनके बताई, आज इनके खैर नाई ना। ये बहुत अपने मन के होइगा बाटे। इतनी रात बीतती है, इनके आवे के जून ना हुअती है घरे, इनके जून हुअत हुए आवे का। वो अपने यारन दोस्तन के साथे बैठा हुई है। आज आवे त इनके आज इज्जत पानी सब उतार लिया, अब राखब ना। आज इनके खैर ना ना, बहुत अपने मन के होई गए, बहुत सहेन। अब हमरे बस का ना ना तना सहाय का। या तो ये पूरी जिम्मेदारी अपने मूड़े उठाए लई है, या तो फिर हम ही इनका छोड़ छाड़ के कहूँ भागी जाबे। हाँ, नाही तो। अरे बनवारी जी, तोरे फोन आवत है मोबाइल पे, उठा लिया। हाँ, हाँ, उठा लिया भैया, भौजी हमें लागत है फोन करती हैं, उठावा तो। वाह देखा, दोबारा फिर करती हैं भौजी। अरे यार, फोनवा उठावा तो, देखा तो काहे के ना करती हैं भौजी फोनवा। मेहरारू हमार तब और मारत यार परेशान कइ दियत है। घर मा रही त लड़ाई करे, बाहर रही त फोन पे फोन, फोन पे फोन, जिया ही ना दियत है हमका। का बताई, हमरे त इतनी गुस्सा लागत, बियाह कइ के यार पछतात ही बस। बियाह ना करे, बहुत आनंद मा रहा इंसान। हमार कहा माने तो तू कबो बियाह करबे न किहा, यही जान लिया शादी जिंदगी के बर्बादी आए। और बियाह न भा रहा, चाहे जहाँ मन कहा, जै बजे मन कहा, तै बजे घूम टहर के जा, जौन मन कहा करा, केहू बोले टोके वाला तो नाई रहते घर में। और नहीं तो मेहरारू 1 घंटा चर्र चर्र गए पर करत ही, तो दिया जरी जात है का जनी काहे का। अरे नाही यार, बियाह काहे न करबे, समय आए सब करबे, लेकिन इतना अपने मन के थोड़ो छोड़ देबे, जौन कहब तौन करिहैं। यस, होई न दिए कि कहूँ उठे बैठे न दिए, केहू के लगे कुछ करे न दिए, कहूँ जाए आवे न दिए, देर होई जाए तो चिल्लाए। चली घरे त इनके बताई हरामजादव के, बहुत जौन हमरे लगे फोन टिन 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 हरदम इनके आवा करत है, या तो फोन आऊ बंद होई जाए, या तो फिर ये सुधर जइहैं। हाँ, नाही तो घरे रहब तो जियब दुसवार कहे रहिए, बहिरे रहब तो जियब दुसवार कहे रहे, हरामजादी मेहरारू। हाँ यार, भौजी तो कुछ ज्यादा तू का पल्लू में बांध के रखा चाहत ही, जानता है? अब का बताई, भौजी के सहूर तो हमें बहुत कम अच्छा लागत। अब इतना ना मनसेधू के पल्लू में बांध के रखे के चाही कि एकदम से जियब मुहाल कई दिए। उहे तो कहत ही भैया, आज इनके हम आज मगर मस्ती जितनी चढ़ी बा उतारू तो दियब, घरा चली तब बताई वही लागी। इतनी देर होइगा, चार पांच दाएं फवनौ कइ डारेन, मुला ई उछिन्नी काटा मनसेधू आवे का नाम ना लेता है। आज या तो ये, या तो हम, आवे तो आज इनके बताई हम। आज या तो सुधर जाइए, नहीं तो आज देखा का करी थी आज इनके हम। आज हमारी ये बहुत ज्यादा खोपड़ी गरम कइ देहे बाटे एकदम से। कब रहेन भैया जी की ससुरारी, रहा भेटान एको बढ़िया जोगाड़, रहा भेटान एगो बढ़िया जोगाड़। बाजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे। आय हाय रे सढ़वाइन आँख मारे, आय हाय रे सढ़वाइन आँख मारे। आइ गया तू, आइ गया छुछुआइ के कुकुरवन की नाहीं। कहाँ गए रहा के करी ससुरारी? कवन छछूनर तुमका भेटाइ गए रही? अब कहा तरह है, हम तो दुपहरवा आवत है गया करे, चलत ही बेटौना के फीस जमा करे। हो देखा दुपहरवा का रात होई गया, 10 बजत ही है। अबहीं तोहरे आवे के जून भई, अबहीं तोहर मालिकवा छुट्टी दी सी। हमार दिमाग जिन खराब किहू बस। तै अबहीं सुआई से नाय बैठी हस, हमसे लड़े की ताई। घरे रहब तब हरामजादी लड़े, बाहर रहब त फोन कइके लड़े। हमार कौनी वाट से पैठारी नाहीं न कि कौनी वाट से पैठारी हुए कहूँ। सुख से एक रोटी ना, न कहूँ से आई तो एक रोटी दइ दे, खाइ ली, खाइ के सोइ जाई। वही लायक हइये बाट्या, वैसन बाट्या तू। तोहार अबहीं का छुट्टी भय, अबहीं तोहार जून भय आवे के घरे। 10 बजे ले ओवर टाइम ड्यूटी करत है तू। बतावा, तू कहे रहा कि दुपहरे चलवा फीस जमा करे झिंकुआ के, काहे का नहीं आया फीस जमा करे के ताई? आवा हुआ स्कूल में मारा गवा, आवा 1 घंटा पहुँच के रोइस, रोत रोत सोई गा। का त जाए नाहीं पाइसी बेटवा के फीस जमा करे कि लइ जाई जमा कर आई? हमहीं आई तो जमा हुआ तोर फीस? आय? अपन गेद गदहरा तू ना देख सकतू, संभार ना सकतू, हमरे भरोसा पैदा केहे बाटू? हैं? जवन हमहीं रही, जवन काम हुए तो उहे हुए, ना रही तो काम ना करो तू कुछू। का कहे? हम अपन गेद गदहरा ना संभार सकी तो हमारा आए, तोहार ना आते। हम अकेला का पैदा कैले है ने? जवन बात करता है तू, कि नैहरवा से दहेजा में लइके आए ने? हैं? बस उल्टा ना बोला, ठीक ठीक बोले कोई तो बोला, नहीं तो खैर ना है ना। बस अब तोहरे को इज्जत पानी राखब ना। जे तुम्हें ना जाए के रहा है, तो पैसवा दइ के जाते, लइ जात फीसिया जमा कर आइत हम। काहे ना दइ के गया? तोरे लगा पैसा हो रहे, भर जाए तोरे आग लाग जाए, का हो रहे तोरे पैसा? तोरे कुड़ुक्की माई आवत ही है ना, ये ठेलुअन के साथे रात भर दारू पीबा। कौनो दिन तरा ना जाए, कौनो दिन तरा चला जाए। रोज दारू पी के अइहैं घरे, रोज दारू पी के अइहैं, चाहे घर में खाए के रहे, चाहे ना रहे, दारू के रुपया रहे इनका। ऐसन के आदत खराब गए बाटे, अपने मन के होई गए बाटे। ए मोटकौ, तोहार मुँहे मुँह तूरब, तोहार मुँह बहुत चलत है मोटकौ। हमका मारबा, गलती करबा, ऊपर से हमही के मारता वहा तू। तोहार हिम्मत कैसे भई हमरे ऊपर हाथ लगावे गया है? तू कैसे हाथ लगाया? अरे गेद गदहरा के खर्चा ना संभाल सकते, तू अपन जिम्मेदारी ना उठा सकते, तू अपने मन के होई के बाटे। अब तू हाथ लगावा, तोहार बताई अब हम, तू हमार मुँह तोड़बा है। हाँ मोटकौ, हम ना दियब एक्को रुपया, हमरे पैसा कौड़ी नाहीं बा। चाहे तू अपन खर्चा देखा चाहे ना देखा, हमसे मतलब नाहीं बा। अब फालतू हमसे बहस ना किहू, नहीं अब फिर मारब तुहैं। मारा उछिन्नी काटू, भगवती काटू, मारा। मारा तोहार आज हम मारी अब तोहार खपड़िए रंग उठे। मारत बताई तोहार आज हम। ओ तोहार हाथ छूट बा जौन हमका मारे के ताई ना। अब तू आपन घर दुआर संभारा, आपन लड़िका संभारा, हमरे बस के नाय बाय। इतना तू हमरे ऊपर अत्याचार करबा, तौने पर जौन है, तू हमही के मारबो करबो। सारी जिंदगी सब करत धरत चली आवत ही, सिरजत संभारत, सबका बनावत ही, खवावत ही, सारा काम करत ही घर का है। तौने पर नेकी इंसान नहीं ना, तू दारू पी के आउबा हमका मारबा। इतना तोहार हिम्मत यह है? घरहू बहरहू सारी टहल करी, तौने पे हमका आए के मारे, इनका कुछ बोली ना, गलती करे तो। अब कुछ ना करबे हम। अब्बे आज नैहरे, बिहाने सबेरे ही चली जाब। चलते ही अब्बे कपड़ा लत्ता धर उठा लियब, भार भूर लियब बैग वैग। अभी ना उखाई जाब बिहान उठते। हमार सूरज भगवान नैहरे में खुली है, चाहे देख ले, दतुइन मंजन वहीं करब, हियाँ कुछ ना करब। जैसे तोहार सहूर बा, वैसे अपन देखा तू। हाँ, जा मोटकी तै, जा, जन तै न रहबी त हमें बहुत बढ़िया रहे, हम आनंद मा रहब, परम आनंद मा रहब। तोरे रहे से हमें दिक्कत ही नहीं है। या मोटकी, रही बात बेटवा का, त बेटवा का छोटकी हमारे अम्मा देख लेइहैं। हमार तोरे बिना टहल ना रुकी रही, जा, जा तै, तोर जरूरत ना, न जा। हमार मम्मी चली जइहैं बिहान। हमार पापा झगड़ा करता हमारी मम्मी से। हमार मम्मी बिहान हमका छोड़ के चली जइहैं। हम अपने मम्मी बिना कैसे रहबे? ए, बढ़िया तो रहबे करे, अपने मन के होई जाबा ना, यही से तुहे बढ़िया रहे। आन के बल पे लड़का पैदा किहे बाटे, दे दिया आन के सियावे, का करबा तू सियाई के? कौनी खान रात बीते बस, ना हुआ तो भिनौखा चली गई तो हमारा नाव बदल देहा तू। एका बता दीत है। अरे तू जाती हो, तू का के रोकत है? हम तुहे रोकब, तू जानती है? जा तू सरगा चली जा अब्बे। ऐ हुआ देखा, अम्मा तो वही सोती नहीं है। भिनसार होइगा, रोज भिनौखा उठ के गोहरावे लागत रही, आज अबही सोती है, का जानी का बात है। लावा तनिका गोहरा के पूछ ली, काऊ बने। कहिया हमरे जेठनियो बनाए रही, आज हम चली बनाई ली, नहीं तो इहे कहिहैं, दुइनो टीम हमहीं बनाई थी, ये कुछ ना बनौती है, नहीं तो। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, ए अम्मा। ई बुढ़िया घोड़ा बेच के सोवती है, पूरा पूरा घोड़ा बेच के सोवती है। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? अरे बहिनी, सोए गेन, सपन देखे लागेन हो। गोइया नहीं के, ऐसे हमार अखिए नाहीं खुली आज। देखा ता, चारी ओर घाम निसरी आवा, अंगना मा घाम आइगा। उहे त कहत है अम्मा, कब्बे से गोहरावत है, उठतिउ नाहीं ना। हम कहे लावा अम्मा से पूछ ली, चली कुछ बनाई। ए अम्मा, गोड़ धरी। ई कहाँ बेगिया लइके जाती है दुलहिन सबेरे सबेरे? ए बूढ़ा, हम जात हई नैहरे। अपने बेटवा से कह दिया सब संभारे। हमरे बस का नाहीं ना, बहुत होइगा। जान गऊ, हम बोलब तो हमसे लड़ाई करिहैं, तो ऐसे अच्छा ना रहब, ना बोलब, ना इनका देखब का करता है। और रहब तो ढेर देखब तो बोले ना, हमसे देखा देख न जाए, बोलब जरूर। ई का कहती है जिज्जी? तू काहे का हमका छोड़ के चली जाती है, ए जिज्जी? तू तो सबका बहुत ज्ञान बुद्धि बांटत रह्यू, आज तू ही चली जाती है छोड़ के हमका। हाय जिज्जी, हे जिज्जी, जा ना, रहा दे जिज्जी, मान जा बड़की जिज्जी। नहीं छोटका, आज हमें रोका ना, ये सोचत है कि हमरे बिना इनके न चले। ये बतावत है, बिहान तलाक का कागज तोरे घरे पहुँचवा देबे। ये तलाक का कागज हमरे घरे पहुँचवाइहैं, हम साइन कर देबे। रहे अकेले फैलहरे, हम इनके घरे ना रहबे, चाहे जवन होई जाए। जाए अपने ऐसी तैसी बा। अरे नाही दुलहिन, एक ठे लड़का का मुँह लखा काहे के चली जाती है? मनोहरिया के कहे से तू जा ना कहूँ, मान जा कहा सुना। अब हम केहू के मुँह ना लखा बूढ़ा, हम जात ही तो हम जात ही। अपन लड़का बच्चा संभारे, हमारा ही ना है, वनहू का आए। हमहीं अकेले ना ओका पैदा कैले हेनी कि हमहीं अकेले पैदा कैले हेनी, वनहू का आए। जानती है, जब अपना संभरिए तब उनके समझ में आए कि हाँ जिम्मेदारी का आए। इतना बड़ा कइ देहे ही बेटवा, अब सियवे आगे वै, अब हम सियउब ना। हे भगवान, हमार बड़की जिज्जी चली जाती है, अब हम का करी, कैसे रोकी? जात ही अम्मा, गोड़ धरी, हमें आशीर्वाद दिया कि हम कबो आई न लौट के है घरे। ए अम्मा, हम जात ही अब। ए भैया झिंकू, तोहार मम्मी काहे रिसियाए के चली गई भैया? हाँ बेटवा झिंकू, का भवा? जिज्जी काहे के रिसिया के अपने सबका छोड़ के चली जाती है? हाय भैया झिंकू। हे चाची, हे दादी, रात के मम्मी से पापा से बहुत झगड़ा भय। पापा मारिन मम्मी का, हम सब देखेन। एक ताई मम्मी रिसियाए के चली गई मामा किहाँ। मम्मी कही, अब तोरे घरे कब्बो आउब ना। हे चाची, हम कैसे अपनी मम्मी बिना रहबे? हे चाची, हम रह ना पाउब अपनी मम्मी बिना। हे भगवान, बड़की जिज्जी तो बड़कऊ से झगड़ा कई के चली गई। अब एक ठो लड़का का जिंदगी माटी कई देती है। यही ना लखती है अपने लड़का का मुँह। इतना झगड़ा कई के गुस्सा में चली जाती है। अब हम काव करी? हमारे अम्मा चली गई। हे बेटवा झिंकू, रोवा ना, तोहार मम्मी चली गई तो जाए दिया। हे भैया, चली गई, फिर अइहैं तोहार मम्मी। रिसियाए के गए हैं तोरे पापा से, मनहक होइए, चली अइहैं भैया हो। रोवा ना, हमहीं ना तुहे देखे ताई। हम तोहार लइ चलबे, फीस जमा करबे। स्कूल में चला, बिहाने तोहार फीस हम जमा करवाए देबे। रोवा ना हे भैया, चला तू पढ़े रोजे जाया है, हम तोहार फीस जमा करवा देबे, तो रोजे तू पढ़े जाया। ठीक है चाची, हमार फीस जमा करवा देबो, तो हम पढ़े जाबे। हम ना जमा हुए तो मास्टर क्लास में हले ना देइहैं, हम कैसे पढ़े जाबे चाची? अरे अम्मा जी नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते। बड़े सबेरे बिटिया चली आयो, का बात है? बुआ नमस्ते। नमस्ते भैया नमस्ते। जाए अम्मा, हाल चाल ना पूछबू, बैठे के ना कहबू, आ चली आए तो कहत या बड़े सबेरे चली आयो, आ ना आवत रहे तो रोज हमका बलावत रहे, आओ बिटिया, आओ बिटिया। अब तोहरे खिया रहब सब दिन। मुला हे बिटिया, काहे सब दिन हमरे खिया रहबू? आय बिटिया। अरे अम्मा, का तोरे खिया सब दिन रहब त बैठ के ना खाबे, टहल कई के खाबे। जानती है अम्मा, अब तुहे कौनो चीज के टेंशन ना लिए एक बार। यही ता तोरे दामाद जी से झगड़ा कई के चली आई यही। बतावा अम्मा, रुआ डेली ठेलुआ के साथे दारू पियत है जाए के। 4 महीना होई के बेटवा का फीस ना जमा कहे रहे, और रोज डेली बेटवा कहे फीस जमा करे के, रुआवे, 4-5 हजार रुपया फीस जमा करे के बा। स्कूल से मास्टर ओका निकाल दिहिन, बोलन त हमका मरबो भए, वही त हम झगड़ा कई के चली आए। हम कहे जाओ छिद्दी काटू, तोरे खिया कबो ना आउब बाबा, और ना जाब अम्मा अब। कहीं तुका तलाक दे दिया, हम कहे बिल्कुल हमें तलाक दे दिया। तलाक के कागज भेज दे, दस्तखत कर दिए भाई, और कह के वो कागज पठाई दिए भाई, जा लेके अपन, हमसे मतलब ना, ना जा उनके घरे। लेकिन ये बिटिया, तुहे ऐसा नाय करे के रहा दामाद बाबू के साथे, भले लड़ाई झगड़ा किहू, लेकिन तुहे घर छोड़ के ना आवे के रहा बिटिया। तन भरे लड़का के तू छोड़ के भाग गया रिसियाई के। अरे जब तू का अवैन करा ननकयो का लेहे आई हुआ तू, तू का करे का किया ले आई हो? वही ननकैन की तरह झगड़वा माती बाय, तू कहतिया ननकै के लिए आई हुआ तू। अब अपन संभारे के दहरा पे दहरा। का हुआ हम ही संभारी, हम ही अकेलवे ओका पैदा कैले है रे अम्मा, तू हुआ वाली बात करत हूँ। जा बिटिया, तोहार का जनी कतवा करिया जाए आटे, नान भरे बच्चा का छोड़ के तू भागी आई हुआ। ए पतोहिया, पतोहिया, अरे चाय वाय बना ला बहिनी, हमार बिटिया आई बा। आवत हई अम्मा। अरे दीदी नमस्ते। नमस्ते भौजी नमस्ते। और ठीक रहे दीदी? ननकैक ना लाऊ का, देखात नाई ना? नाई भौजी, केहू ना लाई है, अकेलवे आई यही हम। चला ठीक है दीदी, कही हुआ कि जाई दिने भरे घूम के चली आई, एक टाइम I जान ना लेके आई हुआ। चला भले बा, का भागे के धरा पढ़त लिखत रहे तो ना लेके इधर उधर घूमे के चाही। अच्छा अम्मा से बतलावा तला, तब तक जाते हम चाय नाश्ता बना के लेके आवत ही है। कुछ समय बाद। अरे बेटवा कल्लू, काहे के रोवता बच्चा? अब तो तोहार फीसिया हम लइके जमा कर आए, तो काहे रोवता? जा भैया पढ़े, जा ए भैया। हाँ बेटवा कल्लू, का भवा आखिर? या भैया, रोवा ना, काहे के रोवत हा? हे चाची, स्कूल में हमसे लड़कन से झगड़ा होई गए, हम उनका मारे ने तो मैडम हमका मारी ही, कही स्कूल ना आयो बिहान से। हम कैसे जाई चाची? कही तोहार नाम काट देबे कि तब बिहान अपने मम्मी पापा के बुलाए के लेके आयो, तभी स्कूल लेके आयो। ये चाची, मम्मी के बुलाए है, मैडम पापा के बुलाए है। कही तू बहुत अनुवादी करत हो, अपनी मम्मी पापा के बुलाए के लेके आयो, तब आयो। अरे छोटकी दुलहिन, जा देखा त स्कूल में, काहे के ताई झिकुआ का मैडम भगा दी। जा बता दिया घर के हालात, कैसे कैसे का बाय, का पता समझी जाए दुलहिन। जा चली जा बहिनी। हाँ अम्मा, हम झिकुआ के स्कूल जाबे, अब मैडम का समझाए के आओ कि झिकुआ का मारा ना करा। झिकू के मम्मी, झिकू के पापा दुनो झगड़ा कैले बाटे, एक दूसरे से अलग अलग होई गा है। हमरे घरे के हालात बहुत बेकार बा अबही, अबही नहीं आ सकते सबही। रोवा न झिकू बेटवा, ए भैया, रोवा न। तू चला, हम तुका लेके चलते हैं स्कूल में। चला तोरे मैडम से मिली त है, कह दे तोहार नाव ना कटी है। ठीक है चाची, चला मेरे साथे मेरे स्कूल, मैडम से कह के आवा, नहीं तो हमका मरिए आज स्कूल जाब तो भगा दी। कहीं अपने मम्मी पापा के बुला के लेके आऊबा, तब बता स्कूल में एंट्री बा, नहीं तो स्कूल में एंट्री ना है ना, भगा दे भाई। चला ये भैया, हाँ चला। ये छोटकी, बैगवा तही ले ले बहिनी, झिकुआ के, जा। चला, चला, हम बैगवा ले ली था, चला भैया रे। हे भगवान, हमरे घर पर न जानी केतनी बड़ी मुसीबत फाट परी बा। हे भगवान, ई मुसीबत दूर करा। हमरे बनवारी बेटवा का दिमाग बुद्धि दिया, सुधर जाए, आपन मेहरारू लड़का चीन्हे, जौन भावा बाड़ी भा बाटे अपने मन के, एक इंचा सुधर जाए। हे भगवान, हमरे घर के हालात बहुत बेकार बा, सुधार दिए मालिक। गए बाटी छोटकी दुलहिन, देखा का बतलात ही, पढ़े लिखे बा हमार पतोहिया, का पता मैडम का मास्टर का समझाई दिए। बतावे तो का पता मजबूरी सब झेल लिए स्कूल मा। समझ जाए, नाव ना काटे तो बढ़िया बाय, नहीं तो नमवा काट दे तो हमार झिंकू पढ़ाई का ना पइहे। एतरी देर होइ गया भाई, हमार पतोहिया आई ना, जरूर हमरे झिंकू नाती का स्कूल मा बैठवाए दीस हुए, नाम ना कटाइस हुए। काहे से कि हमार पतोहिया पढ़ी लिखी बाय ना, समझदारी है। मास्टर से, मैडम से मिल के घर के हालात बताइस हुए, मजबूरी बताइस हुए, समझ ले होइहैं, हमें पता है। का भा दुलहिन, चली आयो? मास्टर का कहिन, मैडम का कहिन झिंकू के? हे अम्मा, मैडम, मास्टर, सबही बहुत कहन, बहुत समझायन, बहुत रोयन धोयन, हाथ गोड़ जोड़न, कुछु नाय माने के तैयार भए। कहिन बहुत देर कइ दुहु। इनके मम्मी पापा के मोबाइल पर मैसेज किहे, सब कुछ किहे, केउ मैसेज के रिप्लाई नाय दीन। आ झिंकू के जब से दीदी नैहरे चली गई, हम बड़े जने इधर उधर अपने मन के होई गए, तब से झिंकू के दिमाग जौन है काम करब बंद कइ देहे बा। ये स्कूल में लड़ाई झगड़ा करत, लड़कन के मारत है। यही से नोटिफिकेशन मैडम जी, मास्टर इनके दीदी के मोबाइल पे भेज दीन, बड़े जने के मोबाइल पे भेज दीन, मैसेज के केहू रिप्लाई नाय दीन। एक ताई झिंकू के नाम काट दीन। कहिन जब तक इनके मम्मी पापा ना आइहैं, तब तक हम नाम ना लिखब इनके। हम का करिए अम्मा, इनके दुई जने के जाते एक ठो नान भरे बच्चा के जिंदगी माटी है। बतावा, ऐसे रहिहैं तो झिंकू बेटवा के एक दिन ऐसे धीरे धीरे दिमाग बेकार गया। दीदी के भाई ई ना समझ में बाय कि मानते ही हम बड़े जने झगड़ा कइके चली गई, लेकिन अपने लड़का के बारे में एको ना सोची। हमार लड़का का करे, ओकरे ऊपर का बीते। बेचारा जब से गई तब से ना खात बाय, ना पियत बाय, ना सूधे हंसत बाय, ना बोलत बाय। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। ये दुलहिन, अब रुआवा झंखा झुरा ना, अब इनका मोटकऊ का, अब बनवरियऊ का सबक सिखाउब, तब ये दुइ जने राहे लगिहैं। का करबू अम्मा, बतावा, कौन सबक सिखौबू? ये दुलहिन, बिटिया के लगे फोन लगाओ तो बताई, बिटिया कहि दी एक दुइ रोज की ताई झिंकू का लइके जाए तो बताई वही लागे। मोटकऊ के लगे फोन लगाई, बनवरियऊ के लगे ही लागे फोन लगाई, पहले बिटिया के लगे फोन लगाओ। बोला, हे अम्मा, झूठ बोल दिया दीदी से, दीदी परेशान होइ जइहैं। अब बड़े जने बहुत परेशान होइहैं। ये दुलहिन, उहे तो जरूरी बा, जब तक परेशान न होइहैं, जब तक उनका दुइ जने के अपने लड़का का एहसास न होए, तब तक समझिहैं ना। अगर उनका दुइ जने के एक करे के बा, तो तना झूठ बोले के पड़े। ठीक है अम्मा, लिया फोन लगाई तो है। हेलो। हाँ भौजी। नमस्ते दीदी। नमस्ते भौजी, नमस्ते। और ठीक है भौजी? हाँ दीदी, हम ठीक है, लिया अम्मा बात करिहैं। दिया फोनवा। रुका दीत है। ए अम्मा, लिया स्पीकर पे फोन किहे, लिया बतला, आवाज तेज कइ देहे। हेलो, हाँ बिटिया। अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और अम्मा, हाल चाल सब भले बाय? हाँ बिटिया, हाल चाल का भले बाय। तू बहुत जल्दी चली आवत हो, जितनी जल्दी होइ सके उतनी जल्दी पहुँचा के भरत है। अब हो अम्मा, काहे काहे पहुँची? अरे बिटिया, जल्दी से चली आवा बस, हियाँ आए के बाद तुम्हें बताउब का भा बाय। ठीक है अम्मा, आवत ही। चला फिर बिटिया, रखत ही फोन, जल्दी आवा। अब तो दीदी अब्बे आवत होइहैं अम्मा। हाँ ये दुलहिन, अब मोटकी के लगे फट से फोन लगाओ तो ही लागे, जल्दी से लगाओ। फोन लगा कह दिया झिंकुआ स्कूल गवा, अउबे नाय भवा लौट के, का जानी कहाँ चला गवा। ठीक है अम्मा, जब तू कहती है तो हम दीदी के लगे ही लागे फोन कइ दीत है। हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते छोटकी नमस्ते, और सब ठीक है? झिंकुआ हमरे ठीक है? अरे दीदी, जिन पूछा झिंकुआ का, सब बिगड़ गवा दीदी। तू चली गई झिंकू बेटवा का छोड़ के, सब बिगड़ गवा। झिंकुआ स्कूल गवा, लौट के ना आवा। अरे दीदी, का जानी कहाँ के चला गए झिंकू बेटवा। बड़े जने ना एक्को खबर लेते। जब से तू गई झिंकुआ तोरे नोमा पगलाई गबाए। ई का कहती है छोटकी? हमरे भैया का का होइगा? हमार बच्चा कहाँ के चला गए? हम अब्बे आवत ही, तुरंत आवत ही, हम कुल छहंतर हियर डारब, कहाँ हमार भैया बाटे। ठीक है दीदी, रखत ही, जल्दी आवा। हाँ छोटकी, हम आवत ही, जितनी जल्दी होइ सके उतनी जल्दी पहुँचब। हे अम्मा, दीदी से तो झूठ बोल देहेन, अब का करी? अब बड़े जने के लगे फोन लगाई। हाँ छोटकी, यही लागे बनवरिया के लगे लगा फोन, बताई वहू से जल्दी से। ठीक है, लगावत ही अम्मा बड़े जने के लगे फोन। हेलो, हाँ भैया। हाँ छोटका, बोला, काहे फोन किए बाटू? अरे भैया, आज झिंकू बेटवा स्कूल से घरे ना आए, का जानी कहाँ के चला गए, कुल हियर डायन गाँव भरे मा, कहूँ पता नाहीं लागत है। स्कूल में फोन करके पूछन, स्कूल वाले कहत हैं घर का गवा लड़का, अब राम जाने कहाँ चला गए। देखते हैं भैया कहाँ गए। का कहत है छोटका, झिंकू घरे ना आए? नाही भैया, झिंकू घरे ना आए, का जानी कहाँ के चला गए। अच्छा चला ठीक बा, हम हेरी ता झिंकू कहाँ गवा। आइ गऊ बिटिया, चला भले आइ गऊ। हाँ अम्मा आइ तो गए, लेकिन का है बतावा, कवन समस्या इतनी बड़ी फाट परी? तई जल्दी धावा तोड़ी हमका बलाए लिहू। ए बिटिया, जैसे आई बाटू ना वैसे नहीं झिंकू का लइ लिया और लइके जल्दी से चली जात हियाँ से, तुहें रुके के मौका नाहीं ना। लेकिन हे अम्मा, काहे का झिंकू बेटा के लइके जाई हम? बतावा तो आखिर का भवा का है? ए बिटिया, अबहीं तुहें बतावे के मौका ना, समय आए सब बताई देबे। ई सब बनवारी का और मोटकी का सुधारे के ताईं सब करत ही लइ जाए। ए बिटिया, बहुत बड़ी लड़ाई दुइनो जने के बीच मा छिड़ी बाय। ई दुइनो जने के लड़ाई सुलझावे के ताईं हम सब के ही। दू जने एक होइ जइहें, तुरंते लाग कइ जाऊ। 2-4 घंटा के ताईं झिंकुआ गायब करा तो लइ जा बच्ची अपने घरे। ठीक है अम्मा, हम लइ जात ही झिंकू बेटवा का। ए बेटवा झिंकू, चलबा हमरे साथे हमरे घरे? हाँ बुआ, हम तोरे साथे तोरे घरे चलबे। हमका लइ चला बुआ। हाँ लइ जा, जा ताईं तैयार है झिंकू तो लइ जा, जल्दी लइके जा भागा। चला बेटवा, चला भाग, चला हमरे साथे हमरे घरे। अरे सासू अम्मा, हमारा भैया कहाँ चला गए? हमार भैया काहे नहीं पढ़ के आए सासू अम्मा? अरे जीजी, झिंकू का रोज पठवत रहे स्कूल, पढ़ के रोज घर के आवत रहे। हाँ जी, स्कूल से घर के ना आए जीजी, का जानी कहाँ के चला गवा। जब से तू गऊ ओके दिमागवा का जानी कैसे बौखियान रहा जीजी। तोहरन सबके याद मा भटका करे, रोवा करे जीजी। तू एक का जानी कैसे तोहार करियज भरा कि तू अपने लड़का के नाय मोहालियो। बड़कऊ से झगड़ा कई के चली गयू, लड़का के मुँह नाय देखियो जीजी। नान मारे के तारा तोरन याद मा पीकत रहा, का जानी कहाँ के चला गवा। अरे बहिनी, हम तो कहेन हम जात ही तू बाटू, हमार देवरान नहीं हो, हमार छोट बहिनी है तू। तोरे भरोसा छोड़ के चली गए रहन झिंकुआ का, अम्मा का भरोसा गए रहन कि तू सब भाई हमरे बेटौना का देखबू। मुला हमार भैया का जानी कहाँ के चला गए। चला या जी, चला या बहिनी, हमरे भैया के हेरा। झिंकू के बप्पा के बताऊ फोनवा कई के कि नहीं? नहीं जीजी, बताएन बड़े जने से, हेरा तो वही है वही। अरे झिंकू आवा घरा कि ना आवा? हम कुल हियर डायन, कहूँ ना आए पायन झिंकुआ का, कहूँ झिंकुआ ना आए देखान हमका। अही भैया, झिंकुआ तो ना आवा घरा का, का जानी कहाँ के चला गा झिंकुआ। अरे जी, हमरे बेटवा के ले आवा जा, अपने बच्चा बिना रह न पाऊब, मर जाबे जीते जी। कहाँ हमार पुतऊ चला गए हमका छोड़ के? हम नाई जाना ले तो हमार भैया करिए नहीं तो हम ना जाए तो छोड़ के अपने भैया का। अरे यार, हमार झिंकू बेटवा जब से गए कुल हियर डायन चाहंतर कहूँ ना आए पायन। रोज यारी बेहुआरी सबही हमर सतवा बैठत रहा, आज केहू नाय बैठा। मांगन सबसे गाड़ी, केहू हमका गाड़ी नाय दीस कि हमरे लड़का के हेरुआई दिया है। आज जान लेन कि केहू साथी बराती केहू काम नाय देत है। अरे मोरे रमवा, हमार भैया कहाँ चला गवा है? हे मोटकी, हमें माफ कइ दे। आज के बाद हम ड्यूटी करब, ड्यूटी के बाद जितनी समय हुए हम अपने खेत के दारा मेहरारू के साथे बिताउब। तो हमका बहुत समझाइत, लेकिन हमरे तो समझ में कुछ ना आवा। अरे जी, तू हमका माफ कइ दिया। हम अपने भैया का छोड़ के चली गए ना, हम ना जाने कि हमार भैया हमरी ताई छोड़ के भाग जाइए कहूँ। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे माफी तो हम मांगी मोटकी, तै काहे मांगत है? गलती तो हम के यही। अच्छा ये दीदी, रोवा ना, तू दू जने एक होई गयो, बस यार तनी खुशी हमें बहुत बढ़िया बाय। हाँ बड़की दुलहिन, ई सब तुहें दू जने की एक करे के ताई कीन बाय। ई चाल चली गई रही, झिंकू बेटवा कहूँ गा नाई ना, भला छोटकी के रहते हुए झिंकू कहूँ चला जइहैं, ऐसे कैसे चला जइहैं? ई का कहती है अम्मा, फिर कहाँ है हमार झिंकू बेटवा? अरे दीदी, झिंकू बेटवा चला गा है दीदी खिया, अपनी बुआ खिया, थोड़ी देर की तान का भी दिन गवा। ई कहा गवा कि तुहू चली आवा और बड़े जने चला आवे जल्दी से, और दू जने एक होई जा तो बुलाओ। झिनकू बेटवा के स्कूल मा नाम काट दीन, कहिन बिना मम्मी पापा के आए स्कूल मा दाखिला ना हुए। तोरे दू जने के लगे बार बार मैसेज भेजिन, सब कुछ कीन, तू तो दू जने, न तू देउ रिप्लाई, न दीदी, केहू रिप्लाई ना दीस मैसेज के। मास्टर का नाम काट दीन, कहिन झिनकू के जौन है दिमागी हालत सही ना है ना, लड़कन से झगड़ा करत है, मारत पीटत है। जब से तू दू जने गयो तब से झिनकू यही से स्कूल मा करत रहे और पढ़ाई लिखे में बहुत तेज रहे। मास्टर कहिन इनके भविष्य खराब हुआ था, इनके मम्मी पापा बहुत जल्दी बुलावा, तो ई सब कीन गवा दीदी। हाँ मम्मी, हम आई गए, देखा, या आई गए ना। मम्मी एक होई गई, पापा एक होई गए। अब दू जने चला बिहान हमार एडमिशन करावा। हाँ, हम पढ़े जाबे, या मम्मी या पापा। हाँ बेटवा, हम तहार नाम लिखाउब, तू पढ़े जाया बच्चा। अब आज के बाद हम तोका कबो न दूर करब। इतनी देर की ताईं तो हमार जान पड़त रहा, जीव निकरि गवा। हाँ ये भैया, अब हम मन लगन से दू जने तूका पढ़ाउब, तू चिंता ना किहा ये बेटवा, अब कौनो चीज के तुहे दुख ना हुए। हाँ तो बहिनी भैया हरो, ई वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट मा राय जरूर दिया जाया। वीडियो बहुत लंबा होता है, यही पूरी कहानी ना दे पाएन बहिनी भैया हरो, काट काट दे है यही। अइया बहिनी भैया हरो, हमार वीडियो आप सबही जैसे पहले प्यार दुलार दियत रहे वैसे दियत जा करा बहिनी भैया हरो, हमार वीडियो सबही देखा करा। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।